अफू, अफू, अफू। का बहिनी, पाद पाद के खनवा बनावत हयू? मारे हयू एकदम गन्हवाए के धइ दिहे हयू। अरे ए हमार सैया, ए सैया, ए सैया, का तू दिना भर बेमतलब के पसरा रहत हो? चला उठो, अइसन लागत बा जइसे केतना मेहनत वाला कमवा कइके आए हो। अरे बतिया का भय, कुछ बतइबू? तू पहिले उठो, तब ओही लागे बतावत हई। अब बताओ का कहत हयू? कहत ई हई, जब से तू परदेसवा से आए हो, टंगिया पसार के खाली पसरे रहत हो। तनी कुछ घरहू के कमवा कइ लिहा करो। जब से परदेसवा से आए हो, तब से देखत हई खटिवा पे खाली ई करवट ऊ करवट बदलते रहत हो। घर दुआर के तनको तोहरे चिंता बाय? नाही, हमरे कहाँ कउनो चिंता बाय। जउन चिंतवा रहत है तोहरे ही तो रहत है, हमरे थोरो न चिंता रहत है। वैसे ही परदेसवा कमाए खातिर गए रहे। अरे परदेसवा कमाए गए रहे हो, घर आया है, तनी घरहू के कउनो कमवा कइ लिहा करो। तू कहे का चाहत हयू? परदेसवा में तो हम कमवा करते रहे हैं। चार दिन के लिए अपने घरे आए हई, अब चली यहूँ कमवा करी। तू जेतना दिन परदेसवा रहे, ओतना दिन घरा कमवा के करत रहा? तोहरे जाए के बाद कुल कमवा हमही न करत रहे। एक ठू तोहार माई है, पतोह के कउनो काम काज में हथवे नाय बटौतीन। पतोह बेचारी अकेले काव काव करी? तब एक काम करो, अब से परदेसवा कमाए तू चली जायू, घरा के कुल कमवा हम अकेले सपार लेब। हाँ? देखो, अगर हमहू पढ़ी लिखी रहते ना, तो परदेसवा जाके कमाए के तुहें देखाए देते। लेकिन तू तो जनबे करत हो कि तोहार मेहरारू करिया अच्छर भैंस बराबर अनपढ़ गंवार है। तब परदेसवा कमाए कैसे जाई? परदेसवा कमाए के लिए ना पढ़ाई लिखाई के कउनो जरूरत नाय रहत है। उहाँ अनपढ़ गंवार मनई भी चल जइहें। जाए के उहाँ मूड़े पे ईंटा लइके ढोवे के पड़ी, ओकरे लइके तुहें कलेक्टर बने के कउनो जरूरत नाय बा। अनपढ़ गंवार अंगूठा छापो मनई चल जइहें। अब इहे हम्मे करे के रहि गए, मेहरारू होए के चली उहाँ हम ईंटा ढोवे। मेहरारू शरीर के नाजुक होथिन, तू उनसे ईंटा पाथर ढोवइबो? तब चुप मार के घरे बैठी रहो, तू आपन कमवा करो, हम आपन कमवा करी। देखो, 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 फिर तू पसर गयो। कह दिहे न तूसे कि घरा कमवा हमसे नाय होई। अच्छा ठीक बा, घरा कमवा तुहे नाय करे के होई। लाओ 10,000 रुपयवा तनी हम्मे देव। हाँ? का भय, 10,000 के नमवा सुनते उठ के बैठ गयो? 10,000 रुपया? अरे कहाँ से हम लाए के तुहे देई? जहाँ से देवे के चाही। परदेसवा से तू कमाए के आए हो, अपने मेहरारू के 10,000 रुपया तू नाय दे पावत हयो। अरे परदेसवा में तो हम तो 300 रुपयवा में रोज कमवा करीत है, तब 10,000 रुपयवा हम तुहे कहाँ से लाए के देई? अबहिन पैसवा मांगे नाही कि अगवे से रोना रोवे लागेव। कहाँ से लाए के देई तुहे पैसवा? 300 रुपयवा तो पइबे करीत है। अरे का करे के पैसवा मांगत हई? एको दाई हमसे पूछेव, का करे के मांगत है तू पैसवा? जात हई हम ब्यूटी पार्लर में आपन फेशियल करवावे। एक दाई हम आपन अल्ट्रा फेशियल करवाए लेब, तब तोहार मेहरारू हमेशा जवाने बनी रही। दिन रात एक कई के परदेसवा में पैसा कमाइत है और तू 10,000 के खाली अल्ट्रा फेशियल करवइबू। काहे अपने अच्छा खासा चेहरवा के सत्यानाश करे पे लाग हयू? तू का नाय चाहते हो कि तोहार मेहरारू हमेशा जवान बनी रहे? नाही, तू जैसे हयू हमरे लिए वैसने ठीक हयू। ई अल्ट्रा फेशियल ओशियल बेकार है, तोहरे लिए बेकार होई, हमरे लिए नाही। औरो सबके मरद हईन, अपने साथे अपने मेहरारू के लियाइ जाथिन अल्ट्रा फेशियल करवावे। और एक ठू तू है दहिजरू के नाती, पैसवा मांगे से तोहार छितराए जात है। का करबू ई कुल कराए के? केका देखावे के बा? हमरे लिए तो हमार मेहरारू जैसन बा वैसने ठीक लागत है। तुहें ठीक लागे से का होत है? 76 ठू जौन लैनिया लाग रहत है, उन्हें तो ना ठीक लगते। का कहियो? कुछ नाही, कहत हई लाओ पैसवा देव। पैसा कौड़ी हमरे लगे एक्को नाय बा। पैसा कौड़ी तोहरे लगे एक्को नाय बा। माई के देवे के लिए कहाँ से पैसवा निकरि आवत है? बहिनिया के देवे के लिए कहाँ से पैसवा निकरि आवत है? मेहरारू के देवे के लिए तोहार कुल पैसवा जर गए। अब मांगेव तू हमसे खनवा, बना के तुहें हुराए देब। तू नाय बनाए के खियैबू, जाए के हम होटले में खाए लेब। अब होटलवा में खाए के लिए कहाँ से तोहरे पैसवा निकरि आई? ब्यूटी पार्लर जाए के लिए तोहरे पैसवा जर गए, और होटलवा में खाए के लिए पैसवा तोहरे निकरि आई। तोहरे माई से पैसवा मांगो, ऊ नाय देइहैं, तूसे पैसवा मांगित है, तू नाय देबो, तब मेहरारू केसे पैसवा मांगे जाई? ना तू माई पूता के नाको चना चबवाए दिहे, तबही लागे कहेव। अरे मेहररुओ के कौनो शौक सिंगार है कि नाही? अब देखो ई माई पूता के हम काव करित है, ये लोग के जियब दुश्वार कइ देब। अफू, अफू, अफू। का बहिनी पाद पाद के खनवा बनावत हयू? मारे हयू एकदम गन्हवाए के धइ दिहे हयू। जिज्जी, चूल्हिया फूके में तनी जोर लागत है। तोहरे तो गैसिया पे खनवा बनत है, तू का जनबू चूल्ही के हाल? आए बहिनी, चूल्हिया फूके के चक्कर में एतनो ना जोर लगाए देव कि पूरा घरे गन्हाई जाए। वैसे कहाँ गए तोहार देवरनिया? जिज्जी, हमार देवरनिया ना 2 महीना से जाके अपने नैहरवा में बैठी बाय, तब ना इहाँ हम अकेला में अटक के मरत हई। झगड़ा उगड़ा भा है का तोहरे देवरनिया से? नाही जिज्जी, काहे के झगड़ा होई? तब का करे के ससुररिया छोड़ के 2 महीना से अपने नैहरवा में बैठी बाय? जिज्जी, ओकरे भाई के बियाह रहा है। आए बहिनी, 2 महीना से ओकरे भाईवा के बियाहवे होत बाय। अरे काहे झूठ बोलत हयू? ई काहे ना कहतिउ तोहरे देवरानी जेठानी में पटते नाही, यही मारे उ चली गए अपने नैहरवा। ई बतिया हम जानित है, ई बतिया जे तुहें बताए होई, लागत बा उ हम्मे देख के जरत है। देवरानी जेठानी में हमरे केतना पटत है, और तू कहत है उ पटबे नहीं करते। जाए दो, तू समझो, तोहर देवरानी समझे। तोहरे घर के मैटर है, हम का करे के बिचवा में पड़े जाई? जौन हम सुने उहे आए के हम तुहें बतावत हई। आए रहे बहिनी, हम तो तोहरे यहाँ नेवता लइके। नेवता देवे आए है जीजी? कौने खुशी में नेवतवा बांटे निकरी हयू? नेवतवा देव तबो बेजाह, ना देव तबो बेजाह। अरे पहिले बतिया तो सुनबू हमार। नेवतवा कौनो एक दिन के तुहें देवे ना आए हई, 3 दिन के नेवतवा तुहें देवे आए हई। 3 दिन जहिया तोहरे चूल्हिया में अगिया नाय बरे के चाही। सबेरे, दोपहर, संझा, 3 दिन तक तू हमरे यहाँ खइबू। सपरुआ नेवतवा तुहें देत हई, जहिया घरा में एक्को मनई छूटे ना। यही मारे तुमसे पूछत हई कहाँ गए तोहार देवरनिया, ओहू के लिया के चली आयु। का करे के ओका लावे जाई? उ तो बैठी बा अपने नैहरवा, जे यहाँ रही उ जाए के नेवतवा खाए आई। भाई के बियाहवा में पूड़ी बुनिया खाए हुइहैं, एको दाई हम्मे पूछिन? तब तू हम्मे नेवतवा दिए है, का करे हम उन्हें पूछे जाई? जानत रहे, ई बतिया हम अगवे जानत रहे कि तोहरे देवरानी जेठानी में पटबे नाय करते। आखिर सही बतिया मुँहा से निकरी आए। अरे नेवतवा कौने खुशी में बांटे आए हयू, पहिले ई तो बतैबू। तोहरे लड़का भय बा ना तोहरे बूढ़ा के लड़का भय बा। लड़का होए के खुशी में नेवतवा बांटे ना आए हई। दुई लड़का के अपने संभारी नाय पावत हइन बूढ़ा, और कहाँ से लड़का होइहैं? तब नेवतवा कौने खुशी में बांटे निकरी हयू? देवरवा के हमरे बियाह सेट होई गए, ओकरे गाड़ी हरदी नाय लागत रहा। बहुत कह सुन के अगुआ से एक ठू रिश्ता मिला बा। ओही खुशी में बूढ़ा 3 दिन तीनों टाइमवा खियाना पियाना करवावत हईन। टाइमवा से तनी सबके लियाए के चली आयु, भुलायु ना। जाई औरो सबके यहाँ नेवतवा हम बांट आई। जाए के झूठ मूठ के सबके यहाँ नेवतवा बांट आवत हई। ब्यूटी पार्लरवा जाए के लिए सबसे पैसवा मांगे रहे, केहू के लगा नाय निकरा। अब 3 दिन तक तीनों जुनिया सबके बैठाए के खियावे, ना ई माई पूता के बिकवाए के छोड़े, तब वही लागे हम्मे कहियो। जिज्जी, कहाँ घूमत टहरत हयू? अच्छा भय बहिनी, तू रहिए में हम्मे मिल गयू, इहे तोहरे ही घरा हम जात रहे। का करे के? अरे नेवता देवे, और का करे के? अच्छा वैसे कौने खुशी में नेवतवा बांटे निकरी हयू? जेका देखो सब एक्के बतिया पूछत हिन, यही से हमरे लागत है गुस्सा। नेवता बांटे निकरी है, केहू ई नाय कही कि चलो आ जाइब। पहिले पूछिहैं कौने खुशी में नेवतवा बांटे निकरी हयू। अरे ननदिया के हमरे लड़का होवइया बाय, वही खुशी में निकरी हई सबके यहाँ नेवता बांटे। बूढ़ा हमरे कहे हैं जहिया गौवा के एक्को मनई छूटे ना, जाए के सबके घरा घरा नेवता बांट आए। आ नेवतवा कौनो एक दिन के नाही, 3 दिन के सपरुआ नेवता देवे आए हई। 3 दिन हमरे यहाँ सबके लियाए के आयु और तीनों जुनिया खायु, तब ओकरे बाद चौथे दिन अपने घरे दुआरे जायु। 3 दिन तक जहिया तोहरे घरा में चूल्ही में अगिया नाय बरे के चाही। जब कहते है जिज्जी तब नाय बरी, चूल्हिया में अगिया नाय बरी। तोहरे ननदिया के लड़का होइया बा, जाके उहाँ खूब गारी ओरी गाइब। आए बहिनी, तू 3 दिन तक तीनों जुनिया खाए के चली जाई, उहे बहुत है। गारी ओरी तुहे नाय गावे क होई। लड़का होए पे कब से गारी गवाए लाग? केका हम नेवतवा देवे खातिर अइबो किहे। लड़का भय पे गारी गइहैं, अब बियाह भय पे सोहर उलारा गइहैं। तू खाली टाइमवा से चली आयु, तुहे कुछ गावे ओवे के नाय होई। आपन कुल कपड़ा लत्ता पैक कइ लिए हई, अब भागी हम सीधे अपने नैहरे। अरे कहाँ तू चल दिहु बेगिया ओगिया लइके? जात हई हम अपने नैहरे। तुहैं जौन पैसवा देवे से हम मना कइ दिहे, यही से गुसाए के जात हई अपने नैहरे? नाही, गुसाए उसाए के हम ना जात हई। माई के हमरे तबेतिया बा खराब, जात हई ओका देखे। अरे तो तोहरे माई के तबेतिया खराब रहा तो तुहैं बतावे के चाही ना हमसे। दहिजरू के नाती तुहैं बताए के का करी? तुहैं हमरे माई के तनको फिकिर बाय? अरे मेहरारू के तो चिंता फिकिर करबे नाय करते हो, का हमरे माई के चिंता फिकिर करबो? तुहैं तो खाली अपने माई से मतलब है, अपने बहिन से मतलब है, मेहरारू के माई से कौनो मतलब बाय? बतिया तू सहिए कहत है, तोहार माई चाहे रहा चाहे मर जाए, ओसे हमसे का मतलब है? लेकिन नैहरवा जात है, कम से कम तुहैं बतावे के चाहत रहा ना। दहिजरू के नाती तोहार माई मर जाए, तोहार बहिनिया केहू के लइके भाग जाए, हमार माई अबहिन बहुत दिन जी। यही से तो अपने माई के देखे जाते है, जौन बहुत दिन जीहैं। काहे जात है उ तो हमहीं जानत हई। जाए के सबके इहाँ नेवता बाँटि आए हई, अब्बे अउते होइहैं सब केहू। ना इहाँ हम रहिब और ना केहू आए के हम्मे पकड़ी। देखो तुहसे हम बताए देत हई, अब नैहरवा जात हई, सीधे 15 दिन के बादे आइब। अच्छा अच्छा, यही लागे अपने माई के तेरही ओरही मनाए के अइबू। तू इहाँ अपने माई के तेरहिया मनायो, अब्बे सब केहू खाए खातिर अउते होइहैं। दुलहिनिया, ए दुलहिनिया, तनी एक लोटा पानी लइके अइबू? का भय, कुछ बोलत काहे नाही बा? तोर पतोहिया जब घरा में रही तब तो कुछ बोली। आपन बेगिया ओगिया पैक कइके चली गई अपने नैहरे। आपन बेगिया ओगिया पैक कइके चली गई अपने नैहरे? घर के गार्जियन हम हई, एको दाई आए के हमसे पूछिस? जब मन कहत है आवत है, जब मन कहत है जात है, ना ओका जाते देरी ना ओका अउते देरी। बियाहवा कराए है तो ले या भोग। तोर मेहरारू है तो ओका सम्हार नाय पावत है। बियाहवा कराए के बहुत खराब कइ दिहे। तब का बोलत है कि जब मन कहत है आवत है, जब मन कहत है जात है। चाची, कहाँ तोहरे इहाँ खियाना पियाना होत बा? जाई हमहू जल्दी से खाए आई, बड़ी कस के हमरे भूख लाग बा। कैसन खियाना पियाना? अरे तोहरे छोटके बेटवा के बियाहवा लागे के खुशी में, और कैसन खियाना पियाना? तोहार पतोहिया जाए के हम्मे नेवता दई के आए रही कि तोहरे छोटके बेटवा के गाड़ी हरदी लागे जात बा, आए के हमरे घरा खाए लिहू। हमरे छोटके बेटवा के गाड़ी हरदी लागत बा, ई तुहसे के कहि दिहिस? तोहार पतोहिया तो हमरे घरा जाए के कहिस है। तब जाए के हमरे पतोहिया के पकड़ो, ना हम केहू के नेवतवा बाँटे हई, ना हम जानी। छोटका बेटवा हमार परदेस में पैसा कमाए गए बा, कहाँ से ओकर बियाह शादी लग गए? और के लगवाइस हमरे बेटउआ के बियाह शादी? तू लगवायु है, तू ही बनी है का अगुआ? चाची, एतनो कंजूसी तोहार ठीक ना है। बेटवा तोहार परदेसवा पैसा कमाए गए बा तो ओसे का भय? तोहरे पतोहिया के मुँहा से सुने है कि ओकर बियाहवा सेट होइ गए बा। ओही खुशी में तू खियाना पियाना करवावत हयू। अब आए है तो बिना खाए हम जाइब नहीं। कहाँ खनवा बनत बा बताए देव, हम जाए के खाए लेई। जाओ, जाए के खाए लेव, कहे से बतिया विश्वास नाय होत बाय ना। उ तो हम खइबे करीब, नेवतवा दई के आए हैं जिज्जी तो हम खाइब नहीं? चाची, कहाँ होत बा खियाना पियाना? अरे कैसन खियाना पियाना? जय मिली आवत हिन कुल एक्के बतिया कहत हिन। ई का होत बा हमरे साथे? माई, हम खुदे नाय समझ पावत है कि ई का होत बा। नेवतवा के दिहिस है तुहैं? तोहार पतोहिया दिहिस है, और के देई? तोहरे बिटिवा के लड़का होवइया बा, ओही खुशी में 3 दिन तीनों जुनिया सबके खियाना पियाना करवावत हयू। यही मारे हमहू आए हई खाए। अब से हमरे घरा में 3 दिन तीनों जुनिया चुल्हिया में अगिया नाय बरी। अरे हमार बिटिवा तो अबहिन कुंवारी बा, ओकर बियाह शादी कहाँ भय बा, जौन ओकरे लड़का होवइया बा? होए सकत है केहू के पटियाए रही होइहैं, तू बतिया सबसे छिपावत हयू। जिज्जी जाए के नेवतवा दई के आए रहिन, अब तो 3 दिन तक हम तोहरे यहाँ खइबे करीब। चाची, कहाँ खियाना पियाना होत बा? पूरा घरा तो देख नाय। देख के अघाए गयू, काहे तू खड़ी है, जाए के तुहू देखि आओ, अब्बे तुहू देख के अघाए जइबू। ई कुल एकरे मेहररुआ के चलते होत बा। ब्यूटी पार्लरवा के लिए पैसवा मांगे रही, नाय दिहे रहे तो जाए के झूठ मूठ मोहल्लवा में सबके यहाँ नेवता दे आए, तबे तो बिना बताए नैहरवा भागी गए। अब चाहे जहाँ से लाए खियाओ ये लोग के, कुल जगहिया तोर मेहरिये ना नेवतवा बाँट के आए बा। आवे दे ओका नैहरवा से, तब वही लागे ओका बताइत है।